अरे यार, ई बतावा, ठिकवा दिहे है घरा बनवाए बिदा, कब बनइहीं वो सबे, हाँ? अरे हम पता करी, तू का करबा? तू ना रहबा छाहे? और का? हम मड़ई में बाई। अरे मड़ई में बाटल का, हम और मड़ई में? और किधर रहबे? ले जा अपन ठेकेदार से पूछे। अरे अच्छा ई बतावा, ठेकेदार काम दिए, कितना भी दिए है, वो काम ना करिहैं? खाली ठेका दे दिया, उन्हें पैसे दे दिया है, आधा तो पैसे दे दिया है। वो सारे कहाँ बाटेन? वहाँ सारे वहीं से मीटिंग लेके बैठे हैं। चला तो आज उन्हें सब बताए था, आज मारब उन्हें सबके। आज चला, जाना, चला पहले उन्हें का आज मारा जाए, पता न का करते उन्होंने। Oh no! ई एका ऊँच पहले करावा था, ऊँच करावा, आज बताए थे इन्हें सबके। हाँ, चला, कहाँ है ना सबके? सार लोग दिखाए था आज उन्हें सबके। बतावा, घर बनवाई बाटे, घर ना बने के वास्ते नीचे ईंटा अब वैसे ही पड़ा। चल अब्बा, कहाँ है लखा थे, चला, उन्हें कहाँ बाटे? जा ढूंढते हैं ना राजू। अरे चला साथे आए, पगले मत करा, जा रहे घर बनवाई बाटे पहले, ना बने, बारिश देखा था, बारिश के सीजन बाटे, आया। जहाज छूटत बा। ये कैसा जहाज छूट गया हमार। अरे जहाज छूट जाते यार, तो आया घर ना बनइबे। जहाज, मैं बतावा, जहाज छाए ना रहबे। जहाज जरूरी छाए ना रहबे। जहाज घरे जरूरी बा। घर पहले जरूरी बाटे, जहाज, समझे? जहाज। आया पहले ना, आई चला तो बतावत है नहीं सब कोई। पता न कहाँ है ना, ईटा पे वैसे ही पड़ा बाटे। कब बनइहीं घर से भी? ना सही हो जाता। हाँ? भाई से ना नहवाई पावत है ना, जो पता न का करत है। ठीक है यार, कितना भी दे दिए उन्हें सब ठीक है। कहाँ है? कहाँ आया हो? हाँ? ठंडा बनाई, हमारे ईटा ना धोइबे? ए, हिमा जात ना देखत है। अच्छा, ये बतावा, कहाँ है जाना थोड़े सबके? ए, बैठे हैं भाई। कहो, ठेकेदार है, कौन सा ठेका दिए, कितना भी दे? ठेकेदार नहीं है, ये ठेकेदार है। चला, हमार पहले ईटा ढोवा। देखे तो सीमेंट हमार खराब हो जाता है। हम 40 बोरी सीमेंट गिरवाए है। 400 रुपया। अच्छा, ये बतावा, रिहाड़ी कितना चलत है? 500 चलत है। 500 रिहाड़ी चलत है? शाम तक 500 चलत है। अरे, हम तो पैसा दिए, कितना दिए? हम तो ये 1 लाख रुपये ठेका दे दिए है। चला, पहले जल्दी से। बाबा रामदेव समझे है कि दिने भर खटवा के मार डलबा का 400 रुपये में राजू, 600 रुपये दे तबे चलब। चला, अच्छा, 200 और बढ़ ठेका दिए, कितना भी दे दिए है। हाँ, तो ठीक है, दे हत खटवाइबे दिना भर। ऐसे कैसे लेके जाबे? ऐसे कैसे लेके जाबे? रुक जा, ऐसे कैसे लेके जाबे? ठेकेदार। काहे ना लिए चला भैया, हमार घर चला, का बनवाना? हमार मनई ईटा ढोवा पहले। हमार मनई बिदगा जाथन, ठेका दे यार, हाँ, मनई बिदगा जाथन, तू अपने मिस्त्री के सहे जा, तुम्हें पैसे दिए, 1 लाख रुपये दिए, कितना भी दे। अरे, ते 1 लाख रुपये कहाँ दे है तू? अरे, ना गिने रहे वही दिन वा। के? अबे, परव हम 1 लाख रुपये गिन तुम्हें दिए रहे। तो परव गिने रहे। हाँ। अब मनई जुगाड़ करत, तब जवन हो सेट करत, आधा घर हमार बने, आधा घर छोड़े यार, बारिश के सीजन है बटे। हाँ। हमसे कहाँ रहब? ए, मड़इया ए, पन्नी ओढ़ के रह ली है राजू। एक दिन के बात है। पन्नी ओढ़ के रह ली है। बाटा ता, तू ता 400 रुपये में केहू जो ना ठेकेदारी करे। हाँ। ना, पहले चल हमारे घर। नहीं, ऐसे ना होते, 400 रुपये में ठेकेदारी ना होई। पैसा दे, 600 रुपया। पैसा मिले, हाँ। काम करे, पैसा के ना दे तब कहा। हाँ, तो चला पहले। शाम तक 500 चलबा कि नहीं, रुपया बकवास मत जुगाड़ करे के बाद तब आइब लेके। नहीं, चला पहले। अबे ना जाई मने। ठेकेदार जाबे नहीं हम मारे शुरू कर देबे का जाने, हम तो ठेका दिए, पैसा दिए। हमहू मार, तहू मारी रे इनका। हमहू मार। हाँ। ना, चला। लथेर लथेर मार। ना, पहले चला। नहीं रे, तै चल। चला। नहीं जाए। अरे यार, ये कौन बात होत? चल, भाग ना, हमार काम कर पहले। हाँ, पहले हमार काम पहले। काम कर। हमार काम कर, चल। काम कर। नहीं, चल। चल, हमार काम। नहीं, चल। चल, हमार काम। अरे, से